डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठे। और कइसे चलेन? चले साहब, बड़ी दिक्कत बा। का दिक्कत आपको है? स्वस्थ दिखाता है। स्वस्थ है, कौनो प्रकार की दिक्कत नहीं है बॉस। हाँ, हाँ। साहब, हमार नसबंदी कइ दे। लड़के बच्चे हैं, शादी उदी भई बा? अब शादी न भई, लड़के बच्चे कहाँ से होई? लड़के बच्चा शादी कुल भाड़ भवानी भाखा रह जाए। हमार आज नसबंदी आप कइ दे आज हमार। भाई भी ऐसे डिसीजन ले लेता है, बिना शादी विवाह कुल कहे अपन नसबंदी कर ले, करवाए लेबा, तो बाद में की का कहे? अरे साहब, बड़ी समस्या बा। का समस्या आपको? समस्या हम झेलत है। एक नाते नसबंदी करावब जरूरी बा। समस्या ई बा साहब जी। कि हमरे गाँव में हाँ, हाँ। जितना मर्द हैं बालिग सब, हाँ, हाँ। अधेड़, बुढ़ापा और 18 साल के ऊपर वाले बालिग लगभग का सब नसबंदी करा चुका। सब है? सब नसबंदी। हमारे गाँव के वैसन व्यक्ति नहीं आए जे नसबंदी न कराए हो। बियाह ना करे चाहते हैं। ओ। नहीं। हाँ। सब शादी बियाह भव, लड़किया बच्चा। लड़किया बच्चा भव, सब नसबंदी करा के टोटल एक ओर से। और गाँव खाली एक तनहा व्यक्ति हम ही यही कि जे नसबंदी नहीं कराए बा। और साहब, गाँव कौनो हादसा घट गया था, जैसे कि औरत के लड़किया होई है, या केहू औरत बच्चा पैदा होई है, तो गाँव वाले सारे कुल हम ही गोदी लेके आवत हैं मारे बदे कि हे सार नसबंदी नहीं कराए भी है, कौनो घटना घटाए होए। अच्छा, हाँ। अच्छा, मतलब आप बहुत दुखी है गाँव वाले। कहीं ना मार खाई यही साहब। चला ठीक भाई, दुई जगह दस्तखत आप कर दें। हाँ। तब भाई ऑपरेशन करे बदे दस्तखत करे के पड़त है। बस कि आप यहीं दुई जगह, एक ही, एक ही कइ दे, ओकर ऑपरेशन कराए कौनो घटना घटी साहब ना। जी। तो इन्हन जवन है गाँव वाले लाठी डंडा लेके। आप टेंशन जिन ले, आप हमारे यहाँ से गस्टेड हो जाता है ना। इन्हन कुल चला आवत है ना, हमारे की मारे भी दे। क्यों कुछ बोल न पाए आपके। सोई हम कहे भाऊ, हम नसबंदी करा ले, फिर नहीं आए हम हो जाए। हाँ, ठीक है। अब आज वही हमारा वहाँ कह रहा है। चले, ठीक बा, आओ ऑपरेशन कर देते हैं आपके। बड़ा लंबा ऑपरेशन रहा भाई, बड़ी दिक्कत होत है। इस ऑपरेशन में कम से कम इस ऑपरेशन दो दो डॉक्टर लागत हैं, लेकिन बहुत सक्सेस। भैया, आवे। आई साहेब। हाँ, हाँ, बहुत धीरे थोड़ा ही है, नस में जो खिंचाव न पड़े आपके। ये आप जान लें कि दुई डॉक्टर की ऑपरेशन रहा है, लेकिन हम कहे और बहुत सफल ऑपरेशन भा है, लेकिन आप जान लें कि तो नसबंदी न आपका नाई है, हाइड्रोसीले वो आपको बहुत बड़ा हो चुका है। हाँ, तो रहा। तो हाइड्रोसील पहले ऑपरेशन के, एक बार चीर फाड़ के पानी वानी निकाल के साफ सुथरा के है, ओकरे बाद तब जाके नसबंदी के है आपके। नसबंदी ये रोकत रहा होई। नसबंदी एकदम रोकत रहा, बड़ा दिक्कत करत रहा। हाँ, दोनों काम होई, बहुत बढ़िया होई। गाँव वाले झमेला सवार मुक्ति मिली, कुछ दवाई दे दे। दवाइया आप एक गोली इनमें से, खिम से सुबह शाम खाइहैं और एक हफ्ता बाद दिखाई देइहैं, हम ड्रेसिंग कर देब। अच्छा, अच्छा। एकदम फिट हो जाइहैं आप। और दिक्कत अब ना होए आपके कोनो प्रकार से। ठीक साहब, ठीक। हाँ। जय साहब। हाँ, हाँ, बिल्कुल। नमस्कार। चलें, नमस्कार, नमस्कार। अरे जयराम भैया। जयराम भैया। जय राम, जय राम। यस, कैसे चलता है? होई तोहर साइक मन का? का भा? तो हम सब लाठी डंडा लेके चलावत रहा। नसबंदी कराइ लिहे। हाँ। हाँ। अब गाँव में न, ई लड़किया बच्चा वाला कौनो कतौ हादसा होई ना, तो ओकर जिम्मेदार हम ना यही अब। नसबंदी आज हम करा लिहे, अब गाँव वाले को बताइ दिहे, भाई ये नसबंदी करा लिहे। होई तोहरे से एक मन के जा। आओ अपन। होई ये।